अरे मौसिया, अरे मौसिया पलागी, अरे बड़ा दिन बाद आया। अरे पलागी मौसिया। का मौसिया, कुछ लाया है कि ना अबकी खाए पिए का? अबकी कुछ खाए पिए का नहीं लाया का? अरे सुखवा, अबकी मौसिया कुछ ना लाए हैं। अरे कुछ खाए पिए के ना लाए हैं। जा, जा अबे मौसिया चलता है तई सोवे, वही शाम के आया। ठीक है। अरे सुखे बेटवा, तोहरे बिना हम अलग चलाए ही, अबकी तोहरे बिना दो तीन चड्डी और लाए ही। ये तो अबे ट्रेलर रहन हो, अबे पूरी पिक्चर बाकी नहीं है। वीडियो देखे पहले भैया ये चैनल को सब्सक्राइब कर लिया और नोटिफिकेशन ऑन कर लिया, जैसे हमारा पहले कॉमेडी वीडियो तोहरे लगे पहुंचे। अगर भैया वीडियो अच्छा लगा तो ठोक देकर एक लाइक देखा चाहिए और कमेंट करना ना भूला। हे बनवारी बेटवा, अरे केहू वहाँ हो? केहू वहाँ हो? अरे बनवारी बेटवा, अरे केहू वहाँ हो? का भा बाबा, बुलाया का? बाटेन तो, लेकिन अबे सोवत हा। का भा? अरे बिटिया का बताई, बनवारी घर इहे अटे ना? बनवारी पांड़े घर इहे आ? बनवारी बेटवा बुला दे तू, पहचान लेते। कहाँ बाटेन बनवारी बेटवा? अबे सोवत है, रुका जाते ही जगावे, कुछ जरूरी काम है। बनवारी पांड़े घर इहे अटे, कुछ जरूरी काम हो, जाई जल्दी जगाई। अरे बिटिया का बताई, जरूरी काम नहीं रहन, हमका पहचानते न होबू। बनवारी बेटवा इहे पहचान ली है, एक तो बड़ा दिन बाद आए ही, तब पहचान नहीं पावत यहाँ। बनवारी बेटवा बुलावा, तुरंत पहचान ली है। अच्छा बाबा रुका, हम तुरंत बुलावत ही, तुरंत। सुनत हा? ए, या देखा केहू आया है। सुनत हा? रुका जाती जगावत ही बाबा। हे, सुनत हा? सोवत हा का? सुनत हा? अरे कहात ही, सुनत हा कि सोवत हा? बतावा, बतावा का भा है? आज पुदीना के चटनी खाबू? पुदीना खतम भा है? जाई लेके आई? का भवा? सोवत नहीं, जागत ही। बतावा का भा? जाई लाई पुदीना? नहीं रहा जा, जौन कही तुमका लउबे ना करतेन, पुदीना लावे चला है हमरे बिना। कहात ही केहू दुआरे आए खड़ा है, बुढ़वा, बुढ़वा है, कहन बनवारी बेटवा के बुला जाओ, हमका पहचान ली है। कहन बनवारी बेटवा के घर ये आ, हम कहे हाँ, कहन जा बनवारी बेटवा के भेज दे, हमका पहचान ली है। जा देखा के आ खड़ा है कब्बे से, बुढ़ान बुढ़ान है। जा, जा, कह जा, बनवारी नहीं है घरे, कतहूँ गा है, कतहूँ गा है, बजारे उजारे, जा, कह जा, नहीं है बनवारी। अरे यार भैया यार, वो हइया रामदयाल, उनसे लीन रहे गैसी के पैसा, वह ले आए हैं, हमका लागत है। बतावत यहाँ बनवारी घर ही है या, जा कह दे बनवारी पांड़े ना आए हैं, कतहूँ गा है, कुछ दिन बाद आई है, जा, जा कह दे घरे ना आए हैं। हम तो बता दी नहीं, वो तो बैठा है घरे में, सोवत है, हम बता दी नहीं। जाके देख ले अब के आ, पहले ना बता रहा कि केहू आयत के धुन आया है। जा, जा देखा के आ, कब्बे बुढ़ऊ बेचारू खड़ा है। ना, बता दीन यहाँ, कहा काम कई दुहू आपन। तो ठीक है, जा गुल्लक फोड़ा, 200 रुपया निकाल के उनका दे दिया, जौन रखे हुआ। बतावत यहाँ घरे में है। जा, जा लाए के दे दे उनका। वो पैसा मांगे वाले ना हैं, रामदयाल ना हैं। पैसा नहीं मांगत है। वो बैग वैग लेके साइकिल से आया है। जा उठा देखा के आ। अरे बनवारी बेटवा आवत कहा हो? अरे कब से खड़ा ही यार, अरे गोड़ पिराए लाग। अरे जा देख ले जल्दी, जल्दी जा देख ले, हमका लागत है रिश्तेदार हैं का, बैग वैग लेके आए हैं। जा जल्दी देखा नहीं बेइज्जती हो गई। करिया करिया बैग लीन है का, साइकिल से है का, टिक्का लगाए हुई है, मूड़े में बार न रहा होए, गंजा गंजा हुई है। हाँ, उन्हें नहीं का। हाँ, हाँ, साइकिल से है, गंजा गंजा है, टिक्का लगाए हैं, चैन वैन पहिने हैं खूब। ओ हो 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 हो, अरे भैया, अरे वो तो मौसिया है। अरे यार, अबे तक नहीं बताई सी कि बैग वैग लेके आए हैं। अरे यार, जल्दी जाई यार, अब मौसिया है। अरे यार, बहुत पैसा देत हैं। अरे जल्दी करी। अरे पड़वा के माई, बुलाए नहीं अंदर उनका। अरे राम हो, अरे यार, अब की लागत है नुकसान होए का। अरे का बताए है, हमरे मौसिया आई है। अरे राम हो, चलत ना गएन। जल्दी जा देख, जल्दी जा, चाय ओय बनाओ, जल्दी कर, रुका हम अंदर लिया के आवत ही। अरे यार भैया यार, वो मौसिया हैं। अरे यार, बहुत दूर से आए हैं बेचारू, मिले यार हैं। मौसिया, ए मौसिया, कहाँ बाट्या? अरे यार, देखात नहीं यहाँ, चला गएन का? अरे मौसिया, पलागी, पलागी, मौसिया, अरे मौसिया, चला घर में चला, घर में चला। काहे खड़ा है? अरे तोका सीधा अंदर चला आवे के रहन। लाओ बैग दे हमका। तुहू फाजी खड़ा होके बुलावत हा। चला आवा, अंदर आवा। का भा मौसिया? काहे अब की चमन लाल आयन? चला पहले घर में चला, चाय नाश्ता करा, जौन लाए हुआ खाली करा। चला पहले अंदर चला। अरे पड़वा के माई, चहिया बनी, अरे जल्दी लेके आओ, चाय पानी जल्दी लेके आओ, बिस्कुटो ले ले, नमकीनो, मौसिया बिना, जल्दी लेके आओ। अरे बनवारी बेटवा, हलबुला जिन हो, कहाँ भागा जात ही यार? और बतावा मौसिया, का हाल है? सब कुशल मंगल है? गेहूं वहूं बोया कि नाय? यार मौसिया, बहुत साँड़ हुई गया है यार। एक दिन हम ग रहे आलू में सुअर खेदे, हमका तो सुअरियन खेद लीन रही। अरे घरा तक आइ के रही यार मौसिया। ए बनवारी बेटवा, सही कहत हो, कहत ही बनवारी बेटवा, खटिया पे सुरती रखे रहे यार, देखात नहीं है। अरे कहाँ चाय बनत है कि बीरबल के खिचड़ी? अबहिन मौसिया चला जइहैं, सब जौन लेके आए हैं खाए पिए के, सब बिस्कुट नमकीन एक लेके चला जइहैं आपन। जल्दी लेके चली आवा। कहो बनवारी भैया, के आई? अरे यार, बड़ा सोना चांदी पहिने यहाँ यार, के आई? अरे यार, इनका तो हियाँ हम कब्बो नहीं देखे यार अपने गाँव में। के हैं, रिश्तेदार हैं का बनवारी भैया? का बनवारी बेटवा, ई सुखवा आटे का? अरे जौन ई पहिलवा बिना चड्ढी घूमत रहन साथ। अरे ई सुखवा आटे? का बे सुखे बेटवा, भुला गया का अपने मौसिया का? अरे मौसिया, अरे मौसिया पलागी, अरे बड़ा दिन बाद आया। अरे पलागी मौसिया, और कैसे हा? तबीयत पानी कैसे है? अरे मौसिया, अबे मजाक करत है, छोड़ा नहीं। मौसिया, कुछ लाया है कि ना अबकी खाए पिए का? अबकी कुछ खाए पिए के नहीं लाया का? अरे सुखवा, अबकी मौसिया कुछ ना लाए हैं। अरे कुछ खाए पिए के ना लाए हैं। जा, जा, अबे मौसिया चलता है तई सोवे, अबहिन शाम के आया। ठीक है। अरे सुखे बेटवा, तोहरे बिना हम अलग से लाए ही, अबकी तोहरे बिना दो तीन चड्ढी और लाए ही। अरे मौसिया, एका कुछ दिन देहा, ई सार गांजा पिए लाग है। अब नान के गदेला ना रह गया, जौन के बिना तू चड्ढी उड्ढी लाया हा। अरे ई नान के ना रह गया है, अभी गांजा पिए लाग है, गांजा, हुक्का, चिलम, दारू सार पार्टी करत रोज। चला तू खा पिया, आराम करा, जा सुखवा, अबहिन सारे तोहका हम बोलाउब। अबे तहार बनवारी बेटवा आदत छूट नहीं है। अरे तू शुरुए से खुरपंची रहा, बतावत है कल लाइन आए ही। अरे सुखे बेटवा जाया जिन, तोहरे बिना लाए ही। ई बनवारी यार बेटवा आदत सुधार ल्या, नहीं तो कतहूँ के ना रह जा द्या, ठीक है? अरे मौसिया, पुत्ती लाल के जानते हैं? पुत्ती लाल, पुत्ती लाल यादव। अरे वह पुत्ती लाल जौन नकिया खोद खोद सबके लगावत रहन। अरे भुला गया का? अरे, अरे सुखे, वो पुत्ती लाल, पुत्ती लाल, जेका एक बार बहुत मारे रहे, आम चोराए रहन। ओ हो हो हो। बनवारी बेटवा, कहाँ बा ई पुत्ती लालवा? देखात नहीं है तोहरे साथे। का भा, सबसे लड़े उड़े है का? का सुखे, सबसे लड़े उड़े है का? का मौसिया, केतना बादाम खात हा रोज तू? यार, कुछ भूलबे नहीं करत्या। अरे यार, तोका जनम जनम के बात याद है। का यार मौसिया यार, हम सारे के तोहका भूल गए रहे, लेकिन तू पुत्ती लाल यादव, सुखे, सबका याद रखे हा। अरे बनवारी भैया, मौसिया कुछ चाय पान मंगौब्या कि ऐसे बैठा रहब्या? चला मौसिया, हमरे घरे चला, चाय पान कराई तोका, हियाँ बैठा है झुटाइन, चला आओ, बैग ले ले, चले चली जा। चला जाया तोरी सुखा कि नहीं तो मारा बिताए, लोढ़ा ऐसे मुँह सारे फूट गए। देखा बा भैया, मौसिया लाए हैं सामान, वही बिना सार कहत है, चला मौसिया, बतावत है सार, चला जाया सारे, नहीं तो बहन तोहका हम। अरे सुखे बेटवा, चिंता जिन करा यार, तोहरे घर सबेरवा अउबे करब, आउ वैसे तहार देखब खेत ओत, का हाल चाल है यार, लेकिन सुनत ही तू यार गांजा पिए लाग हा, का ई सही यार? ना, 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 ना मौसिया, ई सब गलत बात आ। ई सब जे कहत है, हमका बदनाम करा चाहत है। हम जानत ही के कहत है, लेकिन हम नाम न ले, लेकिन हम उनका वार्निंग देत ही, वो हमारे चक्कर में ज्यादा नहीं पड़े। अरे, जे बताए होए मौसिया तोका, उ खुदा सार बेवड़ा होए, उ सार खुदा पियत होए, सबे दूसरे कहत है, अपना पी के हमारे नाम लगावत है, हम जानत ही के कहे है, जो रुका मिला मुंशी हम बाद में। मौसिया, चैनिया बहुत चमकत गया है, का बात है? अरे मौसिया, तनी दया दृष्टि हमरे सबके ऊपर बने रहा। अरे मौसिया, कितने का? सोने का ना? देख ला मौसिया, अबे तोहरे चैनिन पे नजर है सारे के। ई केतना लालची है, देखत है, कहाँ चैन रखत है, केतने का है, चोरउबे का बे सारे, मौसिया का हियाँ से खेदा पहिले, पहिले का हियाँ से खेदा।